लो भैया समोसा। समोसा यार बड़ा मस्त है, कहाँ से लाया? हैं? समोसा बड़ा मस्त लागत है। नीक लागत है? यार भौजी कहीं नहीं, फिर यार गड़हिया में बाहर ही लेके आवत है बिन के। चलो जाए बाहर है। हाँ, नीक है, पता नहीं कहीं बाहर है फिर यार। तब काम ये ले चला रे। का बे, हियाँ का करते है? बैर खाते का? हाँ यार, कीड़ा उग गया है भाई, ये कि खाओ लेन, बाद में देखे सब में कीड़ा पड़ा है। अच्छा, हम ना खाब। अब सोचत ही पता ना अंदर किरौना का करत हुई। उ ना चाल डाए और का करे। जाते दवाई खाब भाई। एक ही गाना सुनाई बे। सुनावा। एक ही लड़का रहन, हाँ। एक ही लड़की। और अच्छा। लड़का लड़की का कहता है? का कहता है, बतावा। चढ़ता जवानी गोरी मार के रखा ताला। अच्छा। ना ता एक दिन चल जाई तोर कमरिया पे भाला। ओ। अब लड़की का कहती है? का कहती है, बताओ। फेरा में न पड़ा बबुआ, रहा तू बचाई के। अच्छा। फेरा में न पड़ा बबुआ, रहा तू बचाई के। का भाभी? हमार अंगुरिया टूट गइल तोर गड़िया से दबाई के। आई। देख ससुर के नाती, ये रहन गनवा? हाँ। अच्छा। तैने के उसने कहीं डाउल तैने के का करी? का करी बे, बैठे बैठे गोड़ पिराए लाग रहन, हम कहे बैठ जाई। टेढ़ ना होती है बे ढंग से। टेढ़ की सोझ? अच्छा, सोझ। हाँ। पिरात या लेकिन। जाए देबे, ज्यादा ना, 65 किलो का ही बस। कम ही है। अब का बताओ का? का बताई बे, बहुत दिमाग खराब है हमार। कितना भी दिमाग खराब है, टेंशन ना ले कौनो चीज, समझे? का करी बे, घरे वाले बोल बोल के टेंशन दई देते हैं। अरे यार, अहिन तोरे पापा ही ना। अरे तो यार, पापा हन तो हमेशा जौन आटे बोलते रहिहैं। अरे यार, पापा न बोले, के बोली बतावा, और के यहाँ है? अरे यार, कोनो वैसे बोले का, मतलब गलत काम करी तब बोले ना, तो वैसे बोलत रहत हैं यार। अगर वहीं जेकर पापा ना आए हैं, वो उनके ऊपर का बीतत है, सोचा। सही कहा था यार, पर यार इतना उनका ना बोले के चाहिए ना। राधा मिलिहैं तब की मार मोर के एकदम एकार की छुट्टी मिल जाए। के का बे? अरे पापा का। ए, ढेर के ना बोला, हमार पापा हैं। हाँ, तो इतनी देर से का कहता ही है, तो पापा है ना। हाँ, तो वे का करी, पर यार घर बैठा रहित ना, सुनत सुनत उनके बतिये ना कनवा हमार एकदम पाक जात है। अब जानता हमको परदेस भेजता है, अबे कौन उमर है हमार कमाए जाए, बतावा। कहे ना यार, यहाँ उनके, मतलब कि फालतू पैसा उड़ा गया है। पैसा ना उड़ावत है बे, दिन भर में 10 रुपया देत हैं, वो चार गारी दे तब। कभी? हाँ? का हाल ये तोरे गर्लफ्रेंडवा भी? तू गर्लफ्रेंड के नाम न ले, बता देते ही, नहीं हमारा फाट फूट जाबे। काहे बे? हाँ, बता, बता। जय दान गर्लफ्रेंड बना, सब जने भाभी, भाभी चिल्लाए लगे, सारे के कल एक मिली चप्पल से मार के भाग गए हमका। सही। क्या है? करे बात है। अब कसम खात ही, हम चाहे जितने हम, मतलब, गर्लफ्रेंड में, मतलब, बनाउब, हाँ। ओकर सबके एको चूर न बताउब, बता देत ही। हमका पता चल जाए, तू टेंशन ना ले। सबसे हरामखोर आ तू सब जने, समझे? ई बताओ, तू का हुआ है? हाँ? हाँ? एठियन का होता है? कुछ ना है। बैर रखावत है काका हम दू जने। बैर रखावत है? हाँ, हाँ। एको पैसा काम धंधा नहीं ना। धंधा ना करीत हम। धंधा ना मतलब काम करेगी ना। तो कह रहे ऊख काटेगी, सबेरे चला जा, काट लाग धर जहाँ पेरे खाती। पेरित गया है। अरे तो और जोर पेरक रही। अब वहीं चलते ही काट लेबे। घमवा में जाबू रवाए तू। अबे इतना तेज घाम नहीं लागत है। घाम ना लागत है तोहरे? लागत है। मतलब राक्षस हो गया तू? नहीं लागत है, कहा तो ही। ए, नहु घरे कौनो काम नहीं, नहु घरे। हमका नहीं बोलाए ने काका वो। हम ना बोलाए हैं। अरे तो ये बोला यही नारम गिरे तो कूद जाबे। नहीं। तो हिसाब से रहवा करा। और का? बताओ, मलाई बताओ। कहा जुड़े जुड़े काम कर ली तो आप एक घंटा घूम खेल ले। बिना बोलाए चला आई हैं, हियाँ हमका मार खवाई हैं। बैठी यहाँ साथे बतावत यहाँ कि बिना बोलाए चला आई, बिना बोलाए ना आए, आए। और का? लोफर हैं गाँव के। आ तू का आवे हा? महा लोफर। हम नीक ही। नीक न बा, महा नीच है तू। अब भाग जाए, हम देखाई जिन परे, आज के बाद बता देत ही। चाहे जौन होबे, हम अही तोहरन घर के, मतलब कि तोहसे यही छोटे, एके मतलब तू हमसे बड़ा है, तू और बड़ा नीचे है। ई का बोलत है ते? कुछ नहीं। मतलब हमार इज्जत ना करो यहाँ का ते? काहे ना करब? अब भाई घाम में कटबो जिन करे, बता देत ही। हाँ? काहे का? ओका चला टटिया बांध ले हा। चला ठीक है। हाँ, चला ठीक है। आओ चला। काम दवारी भरे के नाही। जहाँ पकबे वैसे हमहूँ बैठ जाबे। लो भैया समोसा। समोसा यार बड़ा मस्त है, कहाँ से लाया? हैं? समोसा बड़ा मस्त लागता है। नीक लागता है? यार भौजी कहीं ना फिर यार गड़हिया में बाहर ही लेके आवत है बिल। चलो जाए बाहर है। हाँ। नीक है, पता नहीं कहीं बाहर है फिर यार। तब का हमें ले चला रे? हमका का पता? मोबाइल उठा, वह नाम बोल लिखे गया है। ओप्पो, ओ, वीवो आटे। मोबाइल के नाम ना लिखे के है। तो इनका मोबाइल उठावे, नाम लिखावे के है? अरे, ओमा नाम है, कुछ हमका बोला, लिखी है मा। अच्छा। ROHIT। Rohit? हाँ। RAJ। अरे, डायरेक्ट नाम बोला ना, स्पेलिंग तू काहे बोलता? इतना पढ़े ही का आवत है। आवत है? हाँ। स्टीफन। चला, का छोड़ा, आगे बोला। काहे छोड़ी? आवत है तोका ना? अरे, आगे बोला के बाद हम लिख लेब। नहीं, लिखा पहले ना। STIFAN। Stephen. KOMAL। कोमल। SACHIN। फिर स्पेलिंग बोले लगा यार, नाम बोले डायरेक्ट ना। अब भाई यार, दिमाग ना खराब करा। लिखा वेंकटेश। वेंकटेश। का भा? छोड़े के बाद में लिख लेब, और आगे। अरे तोका आवत है, दिमाग खराब करता हूँ है। चला रहा है, बाद में लिखे। बाद ना, वही लिखा, जरूरी है तो। स्पेलिंग बोला। WENTES। एक काम करे ले, तू लिखा, हम बोला चाहिए। लावा दे। ले बोला। और बोला। रुका रहा। हर, ई का लिखा है? दिमाग खराब है तो है का? सब है। जब लिखे पढ़े ना आया तो का ये दिमाग खराब करे है? नाम बोलत आवा बैठा हमका देता है, तब बोले आवता है, अपना में बहुत नीक आवता है। इतना कठिन कठिन नाम रख उठा तो कहाँ से यार बोल मिली? का भाई? देखा। फर्ग्यूसन। फर्ग्यूसन। ले, पहले लिख ले भाई, हम जाते हैं। अरे, लिख ले।